बनवारी, हम सही कहत बाटी, हम कुछ झूठ ना बोलत हई, तू मानत ना है, और ये बतियात रही केहू से। अब तू मोटका रात के देवता बात से ना मनतेन, उहे तहार हाल बा। अब तोहका पड़े मार, हो जाबू सही। बोले से पहिले सोच्यो ना तू कि काव कहत हई। अब तोहका पड़े मार। मार बेटवा, मार तो ई मोटकी भैंसिया का। ई बहुत बोलत है, एके जबान कैंची की तरह टाँय टाँय चलत है। मार इनका, इनका पिठिया जाए सूज, जौने बहुत बोलत है ये मोटका। ले मोटका भैंसिया, ले। आहि या मोरी माई, ई भगवती काड़ा निमहुर काटा हमका मारत बाटे। ले तू और ले। अरे ललका जिज्जी, ई तो बड़कऊ बड़की दीदी का मार डरी है, बचावा तो, ना तो आज तो बड़कऊ बहुत तेज गुस्सान बाटेन बड़की जिज्जी के ऊपर। मोटका, अब और बोलबू, और चुगली करबू तो, हैं? जब जौन तहार काम है ना, उहे करू। अब जौन ज्यादा झूठ बोलबू ना, तो ये तहार हश्र होए का जान लिहू। मोटका भैंसिया, हाथी के बच्चा। अरे हमका चिंकुआ के पापा छोड़ द्या, ना मारा। अरे दखिनैया, ए ललकी, केउ तो बचाओ हमका। ई भगवती काड़ा निमहुर काटा हमका मारत बा। जिज्जी के दुख हमसे देखा ना जात बा, ई बड़कऊ अन्ना से दीदी के मारत बाटेन। भले मार खाती हम मोटको भैंसियो, बहुत गए रही हमार चुगली करे ना, भले लतियाई जाती हैं। अब भट्ठा समूह बाई के चिल्लाती हैं, के बचाए? करे यहाँ गलती तो मार खा, और करे चुगली। मार बेटवा, एका और मार, एका जौन बहुत जबान चलत भैंसिया के ना, हथिया के बच्चा के। और बोलबू, और चुगली लड़ौबू भैंसियो, बहुत तहार जबान चलत है, बहुत सबसे लड़त रहत हो। अब होई गऊ सही, अब कांड़ी गऊ तो होई गऊ सही ना, अब तू इहे तोहका डेली कड़वाई तबे तू सही होबू। भगवती काटू हमका मारे है, अब कौनो काम करब ना हम। जवन 10 ठी गोरू राखे हैं या सुबह सुबह 5 बजे उठ के हम कुल काम करीत है ना, अक्को काम ना करब। ये भगवती काटू अपने माई बहिन के बहुत सुनत है। हाँ नहीं तो। अरे, ये बड़की जिज्जी कैसे बहुत रोवत है और इनके इतनी चोट वोट लाग बा, का होई ये? अबही तो कल तो बहुत खुश रही, आज का होई ये बड़की जिज्जी का? लावा पहिले सुन ली कि का भय बा, काहे इतना रोवत है, ओकरे बाद फिर जाई पूछी हाल चाल। ये जौन भैंसियो नंदियो बाटी इनके सब हमका मार खियावत ही। हाँ, हम अपने माई के यहाँ चली जाब तब पता चल जाए इनके सबका कि का हमरे रहाई पे इनके सबका सुखा है। हाँ? अच्छा, ते बड़कऊ के बहिनियो कोनो चीज केहे बाटी, तबे बड़कऊ लागत है बड़की जिज्जी के मारे हैं। हमार का वा, हमरो घरे बहुत इनके बूढ़ा मजा ले आवत ही। हमहू तोड़ के सुनी लियई, काहे हम ना मजा ली। चली देखी जिज्जी का कहती बाटी, थोड़ा हमहू हाल चाल ले ली। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का होई गे तोहका? ई कैसे तनी चोट लाग बाटे? या बहिनी, ई चटकीलिया कहाँ से आई है? अभी देख ले तो पूरे गांव में अंदोर कई दे। एक तो एकरे पेटे वैसे बात ना पचत, अब ये आए ही हमरे जले पे नमक छिड़के पूछे आए ही। जानत कुल हुई है, लेकिन आए बाटी पूछे कि बड़की जिज्जी का होई गे। उहे हाल आए न, जैसे दखिनहो ललको हमका पूछी, उनके सब बगल होई गई, एनहू पूछ पाछ के जइहें, बगल हो जइहें। अरे हैं तो रान पड़ोसी, मजा तो लेबै करिहें। अरे बहिनी जिन पूछा, जहुन निमहुर काटू हमरे बनवारी बाटेन, ओनही हमका बहुत मारे हैं ना, बहुत। बूढ़ा अउ नंदिया हमका मार खिवाए बाटी बहुत, काव बताई, हमार निर्गत बाई घरे में। आहि या मोरी माई, काव कहत बाटू, बड़कऊ मारेन जिज्जी तोहका? अरे मोरी माई, का होई गे बा बड़कऊ का? अपने माई बहिन के बहुत सुनबो करत है। जा मोरी जिज्जी, कहाँ गई ललको दखिनहो ना पता बाटे। हल्दी प्याज ना बांध पावत है तोहका। ये चटकिलवा का करे आए बा भतार काटी? ई लागत है ई मोटकी भैंसिया बुलवाए होए, देखावे के ताई कि देखा इनके मनसेधू इनका मारे बाटेन। जा चटकीला आवा देखा और जा गांव प्रचार करा, जौन कहि दे कि बूढ़ा और नंदिया मार खिवाए बाटी। ई मोटका भैंसियो काम या, ई हथीवा के बच्चा सुधरे ना, लागत है एका तो चार डंडा गोदा और पड़वाई दी, होई जाए सही है भतारी काड़ो, इन्हीं कहे पियाए होए। हे बड़की अम्मा, उठाओ। बहिनी, जब ये चुगली करिहैं मोटको भैंसिया पतोहिए, तो काड़ी तो जाबे करिहैं। हाँ, नाही तो भतारी गाड़ो चुगली करे गए खेते में हमरे बेटवा से, भले काड़िस इनका। हे बड़की जिज्जी, ला हल्दी वाला दूध पी ला। अब माफ कइ जा जिज्जी, हम सब तोहका ना बचाए पाए। अब अम्मा जवन बाटी, अगर हमरे सब कुछ बोले होई, तो अम्मा हमरे सबका मरती बहुत और मरवौती। ला जिज्जी, ला दूध पी ला हमार जिज्जी। कहे भतारी काटा को दिया का घुघुटा होगा, हड्डा होगा। आए बाटी हल्दी वाला दूध पियावे, अब की हड्डा हो तोहरे बारी या खुनवावे का, तू टेंशन ना ल्या। ए मोटकी भैंसिया, हमार कपड़ा धोए देहे, न तो तोहका अबहीं थोड़क मार पड़ी बा, अब्बे और मारब तोहका, जाने लिहू ज्यादा नाटक करके बैठबू तो। हम केहू कपड़ा उपड़ा न धोइब, जे तोहका निक बा, जाओ नहीं से धोवावा, वहीं अपने बहिनी से धोवावा और अपने माई से धोवावा। हम कुछ ना करब तहार, अब चाहे मार लिया, तू हमका मारिन डारा चाहे, कुछ ना करब तहार, एको ना करब भगवती गाड़ू, निमहुर काटू। ए हमर जिज्जी, ले तो धोआ पी लिया, दर्दिया थोड़ा कम होई जाए, एमे हल्दी मिलाए बाटी हम। आज तू इनका हल्दी पियावा घुघुटा हो, हल्दी दूध। कल तहार बारी है, ये तोहका हल्दी दूध पियइहें। अब इहे जान ल्या, हमहू हई सास, तोहरे सबका ना कंट्रोल में रखब हमार काम है। बहुत तोहरे सब कई चिक तरह जवान तोहरे सबका चलत है ना, बहुत तोहरे सब हमरे बिटिया के देखे फूका पड़त। तोहरे सबका झोंटवा पकड़ पकड़ ना उचरवाई देहे, तो फिर हमरो नाम सास ना है, हाँ नाही तो।